हमार प्यारे प्यारे दोस्तों, तुम सभी लोगन का राम राम, नमस्ते। आज यार हम बहुत बिजी हएन, आज हमरे लगे फोन वोन ना किहो, किहो तो एक मिस कॉल मार दिहो, जब हमें टाइम मिली तो हम फोन कइ लेबे। हम लइ जाइत है अपने मेहरारू के यहाँ, अपने साली के यहाँ छपिया मंदिर घुमावे, ठीक है? कबूल है? अरे चलो, कबूल है, नहीं तो यहीं रहि जाबो। बहुत आए हैं यार और दोस्त वाले। देखत हो भैया, बहिनी, बाबू लोग, बस यही कारण से हमरे और इनके बीचे में यहाँ गुस्सा होत है। अब्बे गुस्सा लागी ना तो अब्बे नहीं जाब। ऐसे अगर टेढ़ बोलिहैं तो हम जाए नहीं सकित है। हमार नाम बनवारी है, बनवारी। अरे हमार जीजा, तू गुस्सात काहे हो? जब जानत हो कि बड़की जिज्जी के हमेशा ऐसे बोलिया रहत है, अभी नाई कहत हो कि लाओ चली तो बराबर बराबर लगाए हो। अब ये ललका, ये हमार बोलिया का वे मेरे का है? मने हम कौनो गलत कहित है का? यहीं धई के झोंके हैं अपन लतीफा, हुआँ देर होत है जाए के यहाँ, फिर आए दू ठो लड़के घरे हैं, हाँ, उनका देखी, अब दुई लड़किन का छोड़ के चला जात है। अब यहाँ वहाँ टोला मोहल्ला में घूमिहैं, बइहैं बिलइहैं यहाँ बाहर। अबे आपन यहाँ डायलॉग हाँकत है नाई कि जल्दी से चली और जल्दी से हुआँ से लौट के आई वापस। और चली मस्किनवा में यहाँ कुछ आपन फुल्की पानी खाई ले, चाय, समोसा, चाट, चाउमीन कुल खवाए पियाए देनी के। अब कौनी मेर के इनसे जौन है का करे इनके साथे? हमरे साथे, हमरे साथे बस तू इतने करो ना कि हमरे बीचे में पिटिर पिटिर तू बोला ना करो बस। अरे हे बनवरियो, तू जाओ अपन गाड़ी घोड़ा लेके जाओ, हमें तोरे गाड़ी बैठे ही ना है, ठीक है? ऐसा ना बात बोलो, बहुत आए हो। अरे यार, हम का बहुत आए हैं यार, अब तुम पिटिर पिटिर किए जा रही हो। तू हम अपने यार दोस्त के हैं यार, हम राम राम के हैं, तो हम बीचे में है, तू काहे यार बोलियो? ओहो जीजा, और हे जिज्जी, तहूँ बहुत का बताई हम दोनों जने कहिया। अब हम चली जाबे तो सबसे पहले और कुछ नहीं। अरे हे साली जी, तू और तहार बहिन अपने आप का समझत का हुई, पहले ये बताओ। बनवारी के आगे पीछे पचासों मेहरारू घूमत ही, ठीक है? जाओ उधर के भाग जाओ, हमें कौनो दिक्कत ना है ऐसे, जाओ। नाही मोर जीजा, हम ई कहित है कि झगड़वा ना करो भाई, झगड़वा करबो तो गुस्सा लागत है, समझो? झगड़ा ना करो, आओ चली। एक बात जान लो, एक बात जान लो ललका, कि खाली हम तोहरेन वजह से चलित बाय, बाकी ये मेहरारू के बात ना, यनका तो मस्किनवा का, यनका हम कहूँ बिल्कुल घर से बाहर न निकले दे, बहरे न टहराई इन्हें। अब तो हम जाए नहीं सकित है, अब हम जाबे नहीं करबे। मैं तू हमें का घर से बहरे नहीं निकले देबो हो? मैं तोहरे गोड़े हाथे हम हैं, हमार दिल्ली, बम्बई, लखनऊ कुल देखा है, अब कुल जगह हमरे हित मित्र है, हमरे तमाम बहुत यार दोस्त हैं, जानो। कहूँ चली जाबे, कुछ करबे, वहीं पर ही रहबे, हम तोरे घर ही नहीं लौट के अइबे, अपन लड़किन बच्चन का तू देखियो। हमें ये जौन है हमेशा जब होई तब हरकई है, ये मोटका जिज्जी का हरकई है। बाप रे बाप, केहू हमरे आगे चली पावत है कि तहार चली? कब्बो नहीं चली, चाहे इतना छटपटाओ इससे। फिर जिज्जी, तू गरमाए लागियो, ना गरमाओ जिज्जी, मान लो तहार इहे, तोरे नकिए पर इहे गुस्सवा रखा है, जानियो। हाँ, हाँ, ई बात हमरे मन के तू कहियो ललका, इनके नकिए पर गुस्सवा रखा है और सातों जन्म रखा रही, वहीं टांगा रही गुस्सा इनके, इनके गुस्सा कहूँ जाए नहीं सकत है। और जब तक इनके गुस्सा इनके नाकी पे ना, तब तक बनवारी के मोटका जिज्जी से पटिन नहीं सकत है। बोलो जय सिया राम। हमरे ठेंगे पर रहो तू और तहारी गाड़ी, समझो? और तू काहे उतरी आयु ललिका? तुहें लेके जइहैं, तुहें ले जइहैं। तोसे इनके जिउ नाई उबत है और 50 ठो पाले हैं ये। खाली हमही से इनके मूड़ पिरात है। जब हम फोन करबे इनके लगे तब इनके मूड़ पिराई, कहूँ लई जाए के होई तब इनके मूड़ पिराई, जाने? अरे हे ड्राइवर भैया, अरे का हुए मोरे कस्टमर साहब, प्यारे प्यारे हमार सवारी साहब, बोलो। अरे यार, हमका तनी भर लंठ नगर जाए के, लंठ नगर पहुँचा देता तो अच्छा था भाई। ओ हो हो, तुहें लंठ नगर नहीं ससुरऊ, हम तुहें स्वर्ग नगर पहुँचाए दियब। एक तो हमार दिमाग खराब बा, और यही बीच में तू आई जो सवारी, सवारी का आज मेहरारू हमार ना, हमार दिमाग खराब के ही। आज हम गड़िए न चलेबे, और चला जाओ चुपाई मार के ना, ठीको ना होए का जान लियो। बनवारी नाम है हमारे का, जान लियो, केहू से पूछ लियो बनवारी है कौनी मेर का। अरे भाई साहब, नाराज होने की क्या बात है ना, जैसे आप ले चल रहे हैं तो ले चलिए, और नहीं ले जा पा रहे हैं तो कोई बात नहीं, हम दूसरी गाड़ी देख लेंगे, ठीक है? ऐसा है ना भाई साहब कि हमरे और हमरे मेहरारू के बीचे में यहाँ आओ ना तू, हमरे और हमरे मेहरारू के बीच में यहाँ तू न आओ। तू जाओ दूसर गाड़ी करो और चाहे घोड़ा से जाओ चाहे एम्बुलेंस से जाओ, हमें नहीं मतलब है, ठीक है? हमरे दोनों प्राणी के बीच में लफड़ा होइ गया है और तू जाओ दूसरी गाड़ी देख लियो। हमार दिमाग बहुत खराब है, का जान लियो। अब भाई, आपकी मेहरारू होगी वैसी ही। हम लोगों की औरतें हैं ना, चाहे जहाँ रहो, चाहे जैसे रहो, कोई कुछ बोल नहीं सकता है। पता नहीं कैसी औरतें देहात की, गाँव की होती हैं, जो इतना शक्का करती हैं। अरे हे दहिजरी पुतऊ, भाग जाओ ने, अब तहार मोछिया उखारी डारब और चश्मा तहार पकड़ के ना और तूर तार देबे का जान लियो। हमारो नाम मोटका जिज्जी है, इनके नाम बनवारी है ना, तो हमार नाम मोटका जिज्जी है। ये इनके तू ऊपर, ये हमें तू उल्टा सीधा कहबो, मेहरारू खराब ही, देहात के मेहरारू खराब होत ही, अरे देहात से ज्यादा शहर के मेहरारू खराब है। खाली स्मार्ट हो अपने आप में बनत है। जब कोनो नीक चीज कहो ना तो सबका चूना लागत है, चूना। बनवारी यार, तुम पता नहीं कैसे आदमी हो यार, कि ऐसी औरत से तुम्हारा शादी ब्याह हो गया ना। अगर ऐसी औरत हमारी होती तो पता नहीं कब का तलाक दे दिया होता भाई। अरे हे दहिजरी पुतऊ, अब भाग जाओ, दिमाग ना खराब करो, समझो कि नहीं? हमें का तलाक दे हैं, तलाक तो हमें नहीं दे दी ना। आए है बड़का। ये भैया, भैया, हमार ग्राहक साहब, हमार सवारी, तो जल्दी से यहाँ से खसक लियो, नहीं एक लात अब तुहाँ हमार मोटका मरिहैं ना, तो टन्न से तू भाग जाबो। जितने ही हमसे नफरत करत ही, अंदरवे से उतने ही प्यार करत ही, प्यार, जेकर नाम प्रेम है, प्रेम। तो ठीक है, अब तू जाओ, हमरे परिवार के मैटर है ना, हम सब समझ लेवे। और तू जाओ दूसरी गाड़ी कइ लियो और आराम से तू जिगौरा जाओ, मस्किनवा जाओ, फैजाबाद जाओ, गोंडा जाओ, बस्ती जाओ, जहन्नुम में जाओ, लेकिन ऐसा तू चला जाओ। गुस्सा बहुत ज्यादा है कि चला जाओ, का जान लियो, तब्बे तहार खैरियत बा।